हाँ बहन नमस्ते, आप सब ठीक यहाँ ना? चलते एक धर्मराज के कथा सुना, आप सब सुन लें। एक बुढ़िया माई रही, बहुत भक्तिन रही, बहुत पूजा पाठ करें, पूजा पाठ करें, दिन रात पूजा पाठ करें। उनके केहू रहत हइये ना, अकेलन रही। पूजा पाठ कर कर उनके मुक्ति होइ गए। मुक्ति होइ गए तो उनका आए जमराज लइ जाए। जमराज लइके जाए लागेन, नदी के पहुँच गएन। नदी के पहुँच गएन तो पूछत अहाँ, आप गौ दान करे हा, गौ दान करे हा? बस गौ दान के याद करी, पूँछ पकड़ के पार होइ गई। पार होइ गई, जात जात खुद कुछ दूरी पहुँची तो उनके आगे काला कुत्ता मिला। तो कहत अहाँ, काला कुत्ता, कबो रोटी देहे आहा? आद करी, आद करी कुत्ते के, कुत्ता आगे से हट गया। फिर आगे कुछ दूर गई तो कौआ मूड़े पे चोंच मारे लाग, चोंच मारे लाग। कहत अहाँ, कभी ब्राह्मण के लड़के, कबो तेल लगाए हा? आद करी, कौआ चोंच मारा हट गया, कौआ उड़ गया। फिर कुछ दूर गई तो उनके कटाऊ मिला, कटाऊ काटे लाग। कहेन, कबो कटाऊ दान देहे आहा, करे आहा? ओके याद करी, कटाऊ आगे हट गया। चली गई फिर आगे, उनके घरे पहुँचन भाई, धर्मराज के घरे। धर्मराज के मुहारे के जो पहुँचन तो कहत अहाँ, धर्मराज कैसे दरवाजा खोली? न ते बुढ़िया कबो आपका व्रत करे है, न कथा सुने है, न पूजा सुने है, कैसे आपका दरवाजा खोली? बुढ़िया इतनी देर में सुन पाई तो कहत अहाँ, ऐसा करें, माफ करें आप, नहीं सुने, लेकिन हमका 7 दिन के बरे जाए दें, हम धर्मराज के कथा सुन के उनके पूजा उद्यापन कइ के तो फिर 7 दिन पर हम आइ जाब। तो भाई उनका छोड़ देहन, फिर चली गई। जो आई अपने गाँव में तो उनके सारे गाँव के मन उनका देख के भयानक करे लागेन, डर के भागे लागेन। सब भागे लाग, उनके बेटो पतोह वो उनसे भागे लागन, सब डराए लागन। कहत अहाँ, डरा न केहू, भागा ना, हम 7 दिन के बरे आए ही, धर्मराज के कथा से नहीं सुने रहे, पूजा नहीं सुने रहे, करे रहे, उन्हीं के पूजा कथा कइ के हम फिर 7 दिन में चली जाब, हमका केहू डरा न, भूत परेतिन न वही। तो भाई तबो सु करें तो उनके बेटो पतोह सामग्री सारा सामान इकट्ठा कइ के उनका दइ देहें, सब दइ के दूर होइ गए, उनके लगे न आवे। तो कथा पूजा सुने लागी तो केहू नाई उनके पास, तो उनके पड़ोसिन, आरी बगल के जौन पड़ोसी रहेन, वो सब आइ गएन, उनके कथा सब सुनेन। कथा सुने के बाद तो फिर कुछ दिन बीत गए, 7 दिन बीत गया, तो उनके फिर पूरा होइ गए जौने दिन, तो उनके मुक्ति होइ गए। तो जमराज आइन लइ जाए तो कहत अहाँ, जमराज आइन लइ जाए तो कहत अहाँ, ऐसा करा, हमका इनका कुछ आधी पुण्य इनका गाँव वालन के दिया, तबे जाब, तबे होए मुक्ति। तो गाँव वालन के भाई आधी पुण्य तो गाँव वालन के दइ देहन। अब बेटवा पतोह मन कहेन, हमारे तो कथे नहीं सुने, तो हमें लगे नहीं, तो कौन पुण्य मिले? उनका पुण्य नहीं मिली, गाँव वालन के आधा पुण्य दइ दिही, बुढ़िया माई की मुक्ति मिल गई। धर्मराज की जय। अगले वीडियो में कल मिलो।